भैया हरे, राम राम। तो भैया, हमरे एक फिर से नए ब्लॉग में आप सब स्वागत है। आप सब कैसे हैं, कमेंट में ज़रूर बतइहैं। तो भैया, हम भैया आशा करते हैं आप सब स्वस्थ होइहैं, मस्त होइहैं, अपने काम में व्यस्त होइहैं। तो भैया, आज वीडियो बहुत दिन बाद है बनवत बाटी। आज भैया हमार गोहूँ जौन है मड़ाई होए, आप सब देखे ही होइहैं, वीडियो के माध्यम देखत होइहैं, बोझ भैया बान्ह उठा है। तो आज हम का कहत हन भैया हरे, गोहूँ मड़ाई चलत ही करे। तो काफ़ी दिन बाद भैया वीडियो आज बनवाए के चांस मिलता है, समय नहीं पावत रहे भैया, जाने का बताई, टाइम रहे भैया वीडियो मतलब बनो जाए, नहीं तो नहीं बन पावत रही। देखत होइहैं हमार यह बोझ भैया खेत ही आटे, अबहीं ट्रैक्टर आवत है, तबले चलते बोझ वोझ गोलिया जाए आपन। हाँ, तो ये काम भैया है, आज भैया एक खेत हियाँ है, आज दाऊब, और कल एक दूसर खेत आए हुआँ दाऊब। हाँ, 2 दिन, 2-3 दिन भैया समय लागे, फिर ओकरे बाद आप सबके बीच में वीडियो नहीं पहुँच पावत है, कॉमेडी वीडियो अंतः। तो आप सब भैया कैसे हैं, कमेंट में जरूर बताइए। आप सब किहाँ भैया गोहूँ मड़ाई होइ गई कि नहीं होइ गई, एका सब चीज़ कमेंट बॉक्स में लिख के आप सब बताइ सकत हन। आज ही का कहत हन हम सेवार में आए भैया वीडियो बनाए के मकसद है, सब हम कहे एक वीडियो बनाए के बताए दिया जाए। काम में भैया देखा व्यस्त रहे इतना दिन तक, कम कम 7-10 दिन वीडियो आप सबके बीच में ना पहुँच पाए बा। ठीक है भैया, चलो ठीक है भैया। हाँ, तब तक आप सब वीडियो के अंत में थोड़ा देर बना रहे।